माई, तिलवा झुराइ गया है, तिलवा कब बनबू? तिलवा, तिलई, पहले हमार पिलवा बताओ, कहाँ बा तिलई, तिलवा कल। बना कल छोड़। बलाई प्रधान। हाय, हाय। बलाई प्रधान। हाय, हाय। हमारी मांगे पूरी करो। हमारी मांगे पूरी करो। रमेश के मेहरारू। ई का बा हो? अरे यार, जीभिया निकरी है तो का करी? तो अगर सही से बोला नहीं तो हम चला जाब। ए बे, एक फेरा। चला जावा, चला जावा का, हमका ले जावा का? तोहरेन सब खातिर यहाँ आंदोलन करत है प्रधान के खिलाफ। ए बे, एक फेरा और कहो। भाग बे, तो कहो। रमेश के मेहरारू। हाय, हाय। अब मोहित सज्जन जौन बड़ी बड़ी जीभ निकलत है ना, हम चला जाब अब। नाही यार, जावा ना, बैठा यार, नारा यार, सही से लगावा का दी ना। अरे यार, नारा लगावत तो का उनके घर में चला जाई का नारा लगावे? घर में नहीं नारा लगावे जाए का है। चला ठीक है। बलाई प्रधान आवा यार घरे से जल्दी। घरे से ये सरऊ की नारा लगावे का है। तो का उनके घर में हम जाब का नारा लगावे? अरे वो नारा नहीं बे, हाय हाय वाला नारा लगवावे का है। चला, बलाई प्रधान। हाय हाय। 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 का हो? ये कौन है सारन हमरे नमवा के धरना धरे हैं? बलाई प्रधान। हाँ। हमारी मांगे पूरी करो। हमारी मांगे पूरी करो। का हो? का समस्या है तोहार सब जने का? प्रधान जी, बहुत बड़ी समस्या है, सब पलंगवा पे सुस्सू कई देत हैं। अरे तो का करी, इनका सब जने का ले जाई सुस्सू करवाई, टट्टी खाना बनवाए दीन, सामुदायिक टट्टी खाना बनवाए दे, का करी? अरे प्रधान जी, हम इनका सबका रात रात ही नहीं कहते कि आके परेशान करा। इनके सबके सारे इनके जौन रंडुआ घूमत हैं, इनके सारे इनके बियाह कराई दे। का हो कोहड़ा के वंश, इनका सबका बियाह करा देते, सुस्सू करब बंद कर देई हैं? अरे प्रधान जी, अबे तू नहीं समझा, ये रंडुअन की बियाह कर देबा, सारी समस्या खत्म हो जाई। ये सारेन पढ़िहैं लिखिहैं ना, लेहे मोबाइल कथरी में उहै गुचुर गुचुर करिहैं, और इनके हम केके बिटिया लाए लाए के इनके अपने जीव का बवाल कैली। प्रधान जी, तू तो अपने भौजी के लगे सोवत है, तू का पता होई कैसे ठंडी परत। हम रंडुअन से पूछा, रात में कैसे नींद आवत है। एनन सारेन गद्दा बटोर के इस तरह सोवत हैं कि जहाँ पर से जैसे कुकुर सोवत होए। भैया हरा, हम इनके बियाह ना करवाए पाउब। अगर इनके घर ना होए, तो हम घर दे देत ही बनवाए लें। और अगर गल्ला ना मिलत होए खाए का, तो राशन कार्ड बनवा दी, तो गल्ला ले लेवा करें। बा बियाह ना करा पाउब, बस इतना ही कह सकित। अरे प्रधान जी, जैसे इनका सबका घर देत हा, वैसे घरहू में रहे के एक जुगाड़ कुछ कई दिया इनका सबका। अरे प्रधान जी, तोहरे में फायदा है, जेठ बियाह करउबा, तय वोटो बाढ़ी। हाँ प्रधान जी, नहीं फिर बाद में कहबे गिड़गिड़ाई के कि हम भौजी हो, हमका खटिवा पे वोटवा दिहू। बात तो सही न कहत हा। ए रंडुअन के बियाह करा देब, तो एक पे डबल वोट मिली। लेकिन हमरे एक बात नहीं समझ में आवत यह है कि तोहार दू जने के तो बियाह भा है, तब काहे बरे धरना धरे आए हा? मान ले प्रधान जी, हम एक जगह जमीन बैनामा कराए का दूसरी जगह जमीन बैनामा नहीं करा सकित? मान ले जमीन बवाली रहन तो का लखत हा, जूतो चप्पल हुआँ खाए मिल सकत है। हाँ, बात तो एकदम सही कहत हा। लुआर सही कहत हा। अब का हो, तो ई बतावा, ई बतिया हमका बता के समझावा का चाहत हा हो? अरे यार प्रधान जी, हम सब खानदानी रईस आदमी अही, का एक बियाह करे ही तो दूसर बियाह नहीं कर सकित? हाँ तो ठीक है, दूसर बियाह करबे तो चला जाबे जेल। बैठ बे, अबे हड़ताल जारी रही। का बैठी? बैठे बैठे गोड़े में झुनझुनी पकड़ ले आए। घरे में पैरा लाई के एक बार सोई जाबे। हाँ भैया रे, जा, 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 जा। आई आपन बैनर वैनर लेके चुप्पे चलाओ जाया, नहीं तो कह जानता, कह देब जाके FIR, हो जाबे जेल में बंद होए। अबकी प्रधान तोरे नाम हम प्रधानी लड़ब, तोका ओटे से हरवाई देब। लड़ ले यार, जब हमका जनता चाही ना, तो तोहरे लड़े से हम हार ना जाब। तोका अबके हरवाई देब, और तोका जनता नहीं चाहत, तोहरे मेहररुआ के जनता देख के वोट देत हा। अरे यार, केहू का तो चाहत है, देखत है। तोहरे मेहररुआ के वही देख के जनतवा पगलान रहा, तो वही पे जात हा, दई देत हा वोटवा। जाना हो प्रधान? हाँ। एक मछली पूरे तालाब गंदा कर देत है, अबकी हम पूरे गौना गंदा कर देबे, तुका की वोटवे न दी। चला यार, ठीक है, तुका जौन समझ में आई, कइ लेहा। चला, ठीक है, जा। ठीक है, जा। जा, अबकी लड़ जइहें भैकरा मेरे, भैकरा लड़ जाए चुनाव। हाँ यार, अबकी इनका प्रधान का। हाँ। हमरे गाँव वाले, दूसरे गाँव वाले, कान खोल के सुन ले जा, जे हमार लइका होए, भलमनसी चाहे तो हमार वापस कइ दे, नाहीं हम ओके बकला निकोल लेब। का हो बुल्लू भाई? हाँ? ये रस्सी उस्सी कहाँ लेके टहरत हा? भैंस वैंस गायब हो गया है का? बे, भैंस थोड़ी ना गायब हो गया है, हमार पिलवा कानी के चोराए ले गया है। पिलवा खातिर इतना हल्लात हा, चार गाँव में सुनावत हा। अरे पिलवा चाहत रहा, हमें छौनिया में एक पिलैया 10-12 बच्चा करे, और एक से एक वीआईपी, वीआईपी सुंदर मुंदर। ऊ पिलवा नहीं बे, हम ओका जानता मोटवाए रहे, खावाए पियाए, दूध दूध पियाए के। दूध दूध पिया रहे? और का? पिलवा मामूली में नहीं रहा, मामूली रहा। यहाँ का चिल्लाता? जा गौना म चिल्ला ना। नाही बे, बात माने समझे, गौना म जाए के बाद बहुत रिक्स है, हेन से घुरा दी, नवजिया पहुँच जाई। पहुँच जाई? हाँ, अगर केहू हमार पिलवा ले जान जाब तो बोकला निकोल लेब। अरे यार, हमका एक जने के ऊपर शक है। बताओ बे, के के ऊपर शक है? भगतवा कहत रहा कि पिलौना ले चल के कतौ बेच लीन जाई। कहाँ मिली ऊ? गौना में होई और कहाँ? चल आओ, आज देख लेबा जाए तो आज। माई, तिलवा झुराइ गया है, तिलवा कब बनबू? तिलवा, तिलई, पहले माँ पिलवा बताओ, कहाँ बा तिलई, तिलवा कल। बोला, कल छोड़। हम पिलवा तो है। कुकुरी पिलवा यार, और के के पिलवा? हम का जानी तो है पिलवा। बताओ बे इनका। अबे जो कहत रहे हमके पिलवा ले जाए के पहुँचावे का है। पिलवा नहीं पहुँचावे, तिलवा कहत रहे पहुँचावे का। तिलवा कहत रहे। ए बे सुना कर तो बताओ कर। अबे यार, यही कहत रहन वही का। काला लोग सोच समझ के पकड़ा करा। अरे यार, गलती होइ गई, यही बताए रहा कि तोहार पिलौना नहीं भगत है खिया है। अच्छा, हमार पिलौना देखे का? हम तोहार पिलवा नहीं जानी। चल बे, और कहूँ पता चल लगावा जाई, पिलवा कहाँ है। पिलवा का यार खवाए पियाए रहे, मोटान रहा, दूध दूध पियाए रहे। का बे? देखे नहीं, भैंसिया कोखा ना निकल गया। इतना खाबे करत हो? अच्छा बे, सब बात छोड़, हमार पिलवा देखे का? हाँ, हाँ, देखे। कहाँ? हाँ, उठी डाउन है हमरे खिया। चल देखा, बताओ तो। अरे यार, ये इतना बैठे में पता नहीं का हो गया। बे यार। ये बे, तोरे किस्मत में तो पिलौना है ही नहीं है, गायब हो जात बार बार। अबे देख। चला यार, और कहूँ ढूंढ जावा, इनके बस के नहीं आया पिलवा यार, जा। आप चला आवा, चली प्रधान खिया। हाँ। अब नहीं तो हम मदद कर पाइए पिलवा खाती। चला ठीक है। चला जाना। चला प्रधान खिया देख लेवा जाए भाई, हाँ। पिलवा कितना खवाए पियाए रहे। का हो? हाँ। बुल्लू भाई। हाँ। प्रधान है तो दिखात नहीं है। हाँ। लावा दरवाजा खटखटावा जाए ना। खटखटावा है ये। खटखटावा। प्रधान, प्रधान, अरे यार प्रधान, दरवाजवा खोला, वोट मांगे खातिर। अब तोहारा तेल ना लगाओ, तोरे ना खिलाफ प्रधानिया ना लगा, बाहर निकला। हमका लगा रिसियाए गए बे, जो प्रधानिया लड़े खातिर कहा गा हुआ। तो? यही खातिर नहीं खोलता, तो प्रधानी घोड़ा लीन गा। प्रधान बुलावा। प्रधानीन, ए प्रधानीन। का भाई? प्रधानीन, प्रधान कहाँ गए? वही पिछुआरवा कहाँ है? पिछुआरवा कहाँ है? हाँ। तो आवा चली, फिर चला चली। पिछुआरवा मिल हाँ, जाए। आओ। प्रधान के। अभी? हाँ। यही है का तो पिलौना? हाँ यार, यही हमारे पिलौना है आई। ये तो साहब प्रधानवा चोर है, का भी चोराए तो पिलौना ले लिया है। हाँ, चला हमको लागत है जौन चोरना लड़ी करे ना, वही बदला जान लिए थे साथ चोराए के। हाँ, चला देखा जाए तो। का? का सो? तू सब जने कहाँ चल दे हा? का सो प्रधान जी? हाँ। यानी कि अब का करबा, मनई के धनो दौलत का हमार पिलौनो तो से नहीं बचत है। अरे यार, का बात करता है? तोहार पिलवा आई? फिर नहीं का यार प्रधान जी, हमार पिलवा यार, एका हम जियाए, हमार पिलवा आई। हमार पिलवा है यार, एका तू उठाए लाया। जाना हम अपन पिलौना न चिन्हब। अरे यार, तू पगलान है का? देखा, हमार पिलवा है, एका हम जियाए, खवावत पियावत है, देखा कैसे परचा है। अरे यार, प्रधान जी, हमार पिलवा या। ए यार, पिलवा के तो बात यार, तमान कुकुर बच्चा दे यार, दूसर जियाए लिया। तो तू काहे दूसर नहीं जियाए पावता है यार, अरे यार, प्रधान? जियाए तो ही देखा ना। तो ये हमार पिलवा या। अरे यार प्रधान, तुका का जानता है, इनके पिलवा हम दोनों जने आज सारा दिन हेरे का। अरे यार, हम कहत तो है कि अगर इनका पिलवा हो तो देखा, देखा था, देखा। अरे यार, देखा था का खवा पिया के इतना मोट कइ देहे ही। हाँ, तू एक दिन में का खवा पिया के मोट कइ देहा। अरे ये बुल्लुआ पिलौना आटे, खवा खवा माठा दूध भात खवा के मोट कइ सकते। अरे यार, देखा था, अगर बुल्लू क पिलवा हो तो बुल्लू के लगे जात कि हमरे लगे आवत? वो केहू के लगे नहीं जाता, वो गड़वा खोदता आता। चला, बस, पिलवा दे, हमका दे, बस, चला। अरे ज्यादा बोला ना, बता दे, प्रधान है, प्रधान के भाई नहीं कि तू गाँव के। अरे यार, एमा हमार प्रूफो बा, देखा था। का प्रूफ है, दिखावा। पट्टा। अरे यार, पट्टा तो हमहू पहिराए ही। हाँ, जानते ही। अबे, सकरवो खरीद लाए रे। सकरवा देखा हमारा या, सकरवा इनके नवा हमारा या। तोरे या? हाँ, एक हमरे बाबू बांधे रहन जौरी ओरी से। चल, सारे के ले। चल। चला, ठीक है। जा, चल बे। जा, फर्जी दिमाग खराब कर दे, हाँ। कुछ खवाए दे, हाँ, कहा नशीली दवाई सारी ही नहीं कि लगा चुपुर चुपुर कर। देखा, देखा था। हमार को कल आता है, हमरे लगे आवत है। कल आता है का साड़ी कचौड़ी खवाए दे यहाँ। जादू वादू मरवा दे, देख सारी सूंघी आवत है। चल बे। सारे भुला गए अपने मालिक के, जो तू चल बे। 8 महीने से खवात पियावत है। चल बे। 8 महीने से खवात है ना, यही तो सारा महंगा में आता है। चल, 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 चल बाबू, चल। चल बे घरे। हाँ। ई तो सात दार बदलूनी कर गया। हाँ यार। एक दिन में प्रधानवा के ऊपर उलर रहा था, हमरे तोरे लगे उते नहीं रहने, 6 महीने ससुर का का खवाए, अंडा, गुंडा, हाँ। डंडी, डुंडी सब खाए खाए मोट कर इनका। अरे चल सारे का बेकार हड्डी उड्डी न खवा जाए। हाँ, इतना देख सारे। चल। एक बांध के मार दो।